नाहीं, नाहीं, कमवा हियों बहुत ज्यादा रहा। अच्छा ठीक है, बप्पा से हम पूछ के ना तब बताइत है तुरंतै। कहो भैया, तू जुल्फी राखे साले दिना भर कहाँ बतवात हो? अरे ससुररिया से फोन आए रहा। का धरा हुआँ ससुररिया? अरे ससुर जब मेहरारू घरे ही सारे, तब का ससुरार फोन लगावत ही रे? अपनइ किहाँ रहे ससुर जी। ससुर जी किहाँ रहे तो कह दियो अपने बप्पा से बतवाए, हमसे बतवाए। तोसे बतवाए? हाँ, तोसे का बतवाए? अरे वह कह रहे कि पंचमिया नकचान है तो भेज दियो बिटिया। भेज दियो बिटिया। भेजही खातिर लाए ना, तो रुपया खर्चा कइ के। तो नाहीं भेजबो? नाहीं भेजब। तो कौन जवाब दी हम, कौन मुँह दिखाई उन्हें? जाओ तू धाने में पानी चलाओ और परपंच ज्यादा हमसे ना करो, बिलानदास ना यक झापड़ मारो तो अखियाँ निकल जाई जुरता है। या फिर करत ही? कराई दियो। चलो हम बतवा ली। अब बतवा चाहे जौन करो, हम जाइत है चलाइ के आइत है। हे बगल होते रे, बहुत गर्मी लागे भाई। बप्पा। बैठो। बप्पा वो बहुत खराब है अपना नाई। अरे हुआँ धनवा खेतवा में यहाँ भेज दिहिन और पानी चलाइन कट गवा दूसरे खेते में यहाँ बान्हत बान्हत। बप्पा हमार फोनवा करे रहिन कि नाय? करे तो रहे। का कहिन बप्पा, जा कहिन है का? अरे कहाँ बतवाते रहन, हमरे बप्पा आइ गए जुरते मारे के तुरी आइ उठे हम्मे। मारे के? तब कहते कि सार तू का हरदम हरदम ससुरारी बतवात हो। मने हम जाब नहीं तब? तब उहै तो कहबे रहन, हम कुछ बातें नहीं कह पाएन। तब बहुत रिसियान है, ना जाबो तो जैसे कोनो में नहीं चल सकत है। नाही, ई नहीं होइ सकत, हम तो जाब अब की। कहाँ? अपने माई, पंचमी है तो जाब नहीं? सभे जात है, लेकिन जैसे घरे काम है, बप्पा नाई राजी है, तो मान जाओ। मानब तो ना। हाँ। शादी के हमार पहला ऊ हम जाबे, चाहे जो। शादी के पहला पंचमी है? तब का? अच्छा, हम तो भुलाई गए रहे, तोहरे ही करकत में भुलाई गए कि हमार सदियो भई रहा। नहीं। बप्पा से मनाओ को तो कि तब यस ना ठिकाई भैया। तब का करी? बप्पा हमरे यस मनिहैं ना आए। फोन मिलाए के तू अपने बप्पा से कहाओ कि वही घरे आवे, आना है। अच्छा। दिन धरे आवे। तब जब दिन धई देहैं, तब भले भेजे हुए। कैसे बहुत उजड्ड आदमी हमरे बप्पा। बप्पा के हम यस नाई जानत रहे, लेकिन जौन मेर करिन है। का करिन ही? जौन मना कइ दीन है। तब कइ दीन तो का करी? अब वो जौन कहिहैं उहे भर होई भैया, या कि तो पूछ लियो, अपने घरे पूछो। हाँ, तो अब आवे और दिन धई लिए, दोनों जने बतवाई के। हाँ, ठीक, हम लगाई फोन बप्पा के। हाँ, तो अपने बप्पा के लगे फोन लगाई, बतवाई लियो। और हम जाई देखी ना, अगर जो कहूँ अबकी धनो खेतों में कट गए ना, तो हम मरी जाबे हम, फगुआ चलावत चलावत। हाँ, जाओ। बिलानदास। हाँ। धान वान तो बैठ गए। हाँ, तो बैठ गवा। और पानी एक ठो भर दिहो। हाँ। अब तू चला जाओ परदेस। बे, हम परदेस वरदेस ना जाब, हम कब्बो ना गए, हमें ना अरे सारे, कहाँ से आई पैसा 10 रुपया? चाहे जहाँ से आवे पैसा वैसा। हाँ। पेले रहा तो करकच। का करबो, घरा बढ़बो? वाह, बुढ़ऊ आई गई। आए लागी। खुश रहा। जय राम। जय राम। और का हाल है? बढ़िया है। ई कैसे आयो, फोन ओन नाई किहो कि आइत है? उहे दिना धरे आए ना कि कहिया भेजबो। भेजबो? तब और का? हम कही तिउहारी दिए आए हो भाई। तिउहारी दिए ना आए। हाँ। भेजे खातिर डेट धरे आए हैं, और का करे? नाहीं तो भेज तो ना पाइबे भाई हम। अरे यार। भेज दे ना दे तू बप्पा, चला जाए, 2 दिन बाद चली यहाँ हो जाए तो पंचमी। काहे भेज दी? ये बता, सारे दुनिया चाहत है कि हमार मेहरारू हमरे घरे रहे और तै चाहत है इसकी चली जाए? सुनबो भैया, हमार कहे मतलब ई है, बहन बिटिया ही तोरे कि नाहीं? हमरे बहन बिटिया ही कहने अपने अपने घरे ही। मने आई है पंचमिया खाए कि नाहीं? हम नाहीं लेबे, अपने घरे खुश रहा, हम वही में आनंद है। अरे तोरे अटबे ना करी, हमें लागत है कि फाजिल बात तो बोलो ना हमसे। नमस्ते। नमस्ते। बैठ जा दिल लगनी, वहाँ खड़ी रह जा। पठे नाहीं पइबे बही। हाँ। हाँ, सोच बात, बिटिया तोहार हिया ही, आपन तिउहारी उहारी लाओ, धई जाओ। जब हुआ जसिया। पप्पा जैसे आए ही हुआ से, तो जैसे दिना धरे के दुइये दिन कहती, जैसे सझवक जाए, पंचमिया खाए ली, हाँ। सुबेरवा चली आई। हम ये घंटा के नाहीं पठे पाई। 2 दिन के तो बात दूर भैया चला आई है सथवा। हाँ। भैया ना भौजी, हमार लड़के पतुआ हमरे घरे रही है, बात खलास। हम पठे ना पाई। कवन मेर मनई हो भैया? बिल्कुल नाहीं पठाई, बात खत्म। पानी नहीं पीबो, मंगाई? अरे, पनिया ले आवे। पूछ के कहबो, हम ना पिए पानी। बहन बिटिया यहाँ क्यों नहीं पानी वानी पियत है? बिस्कुट पहना है तब का? रहा दे। पिए कहो तो मंगाई? अरे नाहीं पिए भैया, के बहन बिटिया पानी पिए? अरे बाप हुए तो घरे पानी पी है। अरे ना पी लेते। हाँ। अम्मा ठीक है? हाँ, ठीक है। बतवा लो, बतवा लो, चार बात। ठीक ठाक रहत हो? हाँ, ठीक रही थे, ये जाए के यहाँ कहत रहन तब। तो ये सब भेजे ही नहीं कहते, अब बताओ। कहाँ, कौन? अरे गोड़ हाथ जोड़ी, गोड़ हाथ धरी, या तो सरेआम में कहा था कि हम नाहीं भेजब, भैया तो कहा था कि भेज दो। बिल्कुल नाहीं पठाई। साफ जवाब है हमार। जा, का बताई हमें भैया? लपेटा वाला काम ना है। हम ना जानन केतना नकटा है, हम भेज दियो बप्पा, काहे देह में के करत हो काम? देखो, फाजिल बात तो किहो ना, बिटिया किहो, तमीज से बात किहो हमसे। तमीज से हम कितना हरामी मनई हन, तोहे पता है कि नहीं पता है? उ तो तोहरे मथवा लिखा है। हाँ। कि कितना हरामी है। तब फाजिल बात हमसे बोलेउ ना। रिश्तेदारी एक मिनट में लड़ो मिला दिया हम। भैया समझा लियो। अब का समझा ली बप्पा, हुए तो हम नाहीं बोल सके भाई। अरे तब ये मारे क उतारू होइ जात है। नहीं रे, तेल लगाओ थोड़े बप्पा। कह के देखो कब। और ऐसे एक तेल लगाओ, यहाँ आओ। चाहे जितना तेल लगाओ, यहाँ आओ, गोड़ा पकड़ ले, आओ। वो तो हम जो जैतुना मंगाए हो, वो रगड़ के खलास कर दिया है। तो बप्पा नहीं पसीजे वाले हैं। नहीं जैतुना में कि मैं गुण नहीं दिया। बप्पा जाए दे, चली जाए दे, 2 दिन में चली आई। अच्छा जाओ तू घर में। अरे गोड़वा पकड़ ले, ऐसी बैठ कर, ये गोड़वा पकड़ ले। एक तो गर्मी है। जा दो ना बप्पा। आखिर वो चाहे ई गोड़वा पकड़े, चाहे बिचला गोड़वा पकड़ ले, मिलान अब बप्पा नहीं पठाई हम। ई कौन बात करत हो? हाँ। बहुत बदतमीज मनई है यार। बीच में कौन गोड़ होत है? बीच में गोड़ है एक ठो हमरे छोटुआर। जाओ घर में जाओ। दवाई चलत है, तनी बस सनका है। अब भैया, अब हम जाइत है घरे, इनका हम बिचला गोड़ ना पकड़ पाई। जा रे, बगल होत ना कहूँ पकड़ा उकड़ा दे, हट वहीं से, हट, पीछे जा। जाइत है भैया, ना भेजो। अब तब का करी बुढ़ऊ, जब ना भेजे तो का करी? हमार तो मन रहा। जाइत है। अरे तो पनिया पी लेते। अरे दुआ ना सलाम पानी अपने घरे रखो यार। पाए लागी बुढ़ऊ। अरे भेज दे तो बप्पा, यस काहे तू कह डारे हो? नाई पठाई बिलान दास। हाँ। हाँ, ई बताओ, तैका मेहररो रहे कोनो दुविधा है? नहीं, दुविधा तो कौन तब ना? तै काहे सारे लबलबाही की चली जाए हुआ? तो ओकर कारण बताओ ना। अरे सारे, अगर घरा रही पतोहिया, हाँ। तो सार चूरा, भूजा, लड्डू, बतासा, इस साले सुबेरे गुल्ला बची एक पैकेट। और चली जाई तब का मिली? कुछ मिली? ई बात है कि जैसे जब चली जाई, तब तर त्योहारी ना आई। का आई? कुछ नहीं आई। अवस आई? आई। अरे, इतना चूरा आई, बतासा आई, और कुछ चाउर पिसान आई। हाँ। तब? सुनत तो नाही, नहीं कही कि निहायत दलिद्दर है सारे। कहाँ? घरा में ही मनो हो। गए वही ओरिया गए, बाथरूम में गई। दवाई ले आओ बिलान दास, पेट खराब होई, गर्मी ज्यादा है। अरे सफावै गही बाथरूम भाई, का बताई, तोहरो तो दिमाग चढ़ा रहत है अंचक पंचा है। अरे तो हमसे पहले कहे कि बाथरूम सफावै गई। अब वो गंधा ना तब झाड़ू वाड़ू ना मारे। नहीं, जरूरी है मारा भैया। हाँ, तब ठीक है। अब वो जौन बतिया के हमरे मन में बैठा, हाँ। उहे हो जाए तो वो ठीक है। अरे हफ्ता 15 दिन चली। हाँ। और 20 रुपया रोज गुल्ला सुबेरे चापा जात है। हाँ। और 15 दिन के जोड़ लो, कै रुपया होइगा? 15 20 हम कितना हुआ था? 300? तब 300 रुपया बची। हाँ, एक दिन जाबो गाड़ी रगड़बो कहे क्या, तब 300 पैबो। बुद्धि है कुछ? ना है। पढ़ तो लिहो हुआ, पिया लो, लेकिन हम परदेस तो ना जाब। काहे ना जाबो? ऐसा है। परदेस ना जाबो तो मारा जाबो। तो परदेस जाब तो का हम लइके जाब? केका लेके जाबो? उही का। मने सारे ना कुछ हुनर ना कुछ सीखे, अबहीं दूसरे के सहारा जाबे, होका लेके जाबे, कौनो सार परदेस के मामला जानत हो? उ चाहे जौन हो जाए, हम लेके जाब। तू रूम लेके रहबो कहूँ? हाँ। मेहरारू किहाँ के जाबो, और तू जाबो कामे। हाँ। और कौनो आई अंचक पंचक कह के लेके चला आई, लौड़े तीन हो जाबो, भाग के फिर आइबो, बप्पा जीव काट के बो के मेहरारू लाओ। सब ठीक है ना? फोकट चोदू सारे हो, मेहरारू ले जाओ, पहले जमाई लियो साल 2 साल। रहि के हुआँ। हाँ। 10, 20, 50 हजार रुपया बैंक में बैलेंस कर लियो। तब मेहरारू ले जाओ, हम नहीं रोकब। ठीक है, सोच के बताइत है हम। हाँ, जाओ। हाँ, हम जाई देखी सफाई भई कि ना। जाओ। देखो तू हो ना सफावे लगे। बा, हम सफाई बाथरूम यार। कहाँ रही रे? चाहे जहाँ रही, तुझसे कौन मतलब? जा ले आओ खाना खाई ली तो। खाना तुहे दियब हम? तोरे इहू चलाओ, तुहे खाना मिली। का भवा? का भवा का? वही सामने बप्पा के हमरे ई मेर बोले, तोहर बप्पा कुछ बोल नहीं पावत रहो तू। अरे तो बाप होए, हम का बोली भाई बीचे में? हाँ तो जाओ निकाल के खाई लियो। नहीं, नहीं, खाना जाओ ले, बहुत भूख लागे। नहीं जा, दिल लगना कुछ नहीं चाहिए करे, बर्तन वर्तन कुछ नहीं धोए, जाओ तोहार बाप पूत दोनों जने धो। अरे सुबेरवा जोता, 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 जोता जान लियो, फेवा होन जाई था भाई। तो हम का करी? एक तो ट्रैक्टर का हैंडल बहुत टाइट है, नवा नवा है, वो माउ दिक्कत परत है। तो हम का करी? जौन करे को जौन करो, लेकिन हमरे घरे पहुँचा दियो। तो घरे हम कौन मेर पहुँचाए दी भाई, जब बप्पा मनता ही ना है, कहत है कि ना भेजे, तब का करी? तो करो दोनों जने, हम ना जब कुछ करे का बताए देत बाटी तुम पहले। तो ना जाओ। कहाँ ना जाई? अपने घरा। काहे ना जाई? रहा दो, अब की ना जाओ, अब की पंचमी तोहर दीदी आवत ही हर साल, तब ना आई? कहाँ आवत ही? कहाँ आवत ही? क्यों तो ना आवत ही भाई, वो इतना बप्पा कहीं नहीं, वही तब ना जान पाई भाई। हमरे घरे क्यों ना, क्यों ना बुलाई? हाँ, तो ऐसे जाना तो दूसरों क्यों ना बुलावे? हाँ, तब वो हमरे यहाँ रीत रिवाज, इसे खानदानी चला आवा बरसों से। चला आवे चाहे ना, अगर नाहीं भेजोबे तो फिर देख लेओ, रोइबो तोहरे लोग। का रोई? पूतो। मने बेडवा न वल्ले देबे हमें का रे? नाहीं, कहूँ ना जाए, भुईं वल लेव तू। बहुत दिक्कत है भाई, वैसी न वल्ले दी तो। अच्छा, जाते हम बप्पा से बतवाई थे फिर से, जा। बतवाई लियो। जा, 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 जा। एतना बड़ा धमकी दे दी भाई, अब तो बप्पा से बतवही पड़ी। पूरा मारिन खूटी कइ दिहिन साँड़, पता नहीं सार का करत है। वही मेहरारू लग करे सारे, वही मेहरारू दी तो खाबे हरामी साले। अरे बप्पा, तो का हो, झटियान हो ये का? पानी दिया साले, खाद दिया, खूटी कइ दिहिन त चल गए। के? सड़वा है। खूटी कइ दे। तब और का? तब तो बहुत भारी नुकसान होइ गया बप्पा। पूरा तिहाई 3 बीघा लोड़े मिल गए 2 मिनट में। हाँ। हाँ। जाओ मेहरारू ले चाटो घर में बैठ के। कौन मेरे चौथ बैधा सारे हो। अरे रुको बप्पा, काहे दारू की बप्पा गाड़ी में पताई लाग है। तो मैं शांत होते तो एक बात कही, अब तू पहले से चढ़ा हो तब कहाँ डर लागत है। कौन बात कहबो? हम ही कहबे रहन तुमसे कि भेज देते हो का? बिलान दास, तू काहे हमरे जू का अटका हो भाई? अरे तो तोरे है अकिल ना है अकिल? वो कहा थी ना हम खाना बनाई, ना खाना दोनों जन का दिया, ना तुम्हें अपने बेडपा वल्ले दिया। तो बेडपा ना वल्ले दे हैं तो तू हमरे लगे आए कर लो दुई रोज। तो हमरे वहीं ना लागी। दुई रोज पंचमी रह गए। और चली जाई तब कौन रख भइला अब तोरे लगे वल जाई। हाँ। और रात में हम सोई। हाँ। अब कहूँ जानी उहे वल्ली ही। तब? अरे सारे वह कैसे जान लेबे? नहीं, सब मान ली। नहीं तो तू बिचवा में यहाँ वो लगा दिया जाई, तो कुछ लकड़ी पड़ी। अरे तो तेरा परपंच काहे करबो भाई, भेज दियो, तेरा कहा थी तब। आखिर तोरे है अकिल बिलान दसवा, तबहिन बताएन, फिर वह बात खोद खोद पूछत सारे, अगर पहले पठाई दिया भाई, तो कौन में त्योहरिया मिली? हाँ यार। ये काम करो। हाँ। ज्यादा अगर परेशान किया हुआ, तो कह दियो पंचमी के सुबेरे आओ ले जाओ। अच्छा। हाँ। तब भेज देबो? भेज देब। हाँ। कहले कि त्योहरिया लइहैं, दे जइहैं। हाँ। और ओकरे सुबेरे वाला ले जइहैं। चाहे महीना रहे में कौन खटका है सारे? मिली जाई ना। बस। तब हम यस कहा ना। मैन वजह वही चूरा भूजा खती मरा जाइत है। सही कहा, हाँ। सही कहा था, सही कहा पप्पा। अच्छा ठीक है ना? हाँ? तो हम जाई था, कह दी था, अपने भाई बतवाए लिए। हाँ। और बताइ दिए कि जैसे ही पंचमी के बिहने आवे ले जाए। नहीं आवे, रतिया भर रहा है। हाँ। और सुबेरे लेके चला जाए। वो सही है। हाँ। और उसे तिवहरियो ले आई है। बस। और सुबेरे लेके जाई है। आराम से, हाँ। और जब बदिया में है तो उन्हें दिए परबे करी। बस, बस, बस। बस, बस, ठीक है, फिर जाए तो कह दी। हाँ, जाओ, हम जाई खेतो करिया चला जाई ना हुआ तो। जा देख लो ना, आओ तो जाओ। जना जाई पानी धानी पी ली। ना, पानी ना पियो, पहले जाओ साँड़ देखो, हमका समझाए का आई। हाँ, हाँ। ठीक। का करत ही रे? ये जात रहन पानी डाले हौदिया में। का भय? बप्पा से कहा ना। हाँ, का कहिन? गुस्सान बहुत रहे, काहे से खेत जौन है साँड़ चर लिहिन ही। हेत तक कैसे? खूंटी कई दिहिन। धनवा? हाँ, पूरा चर के। कैसे दादा? तब पहले एक कंटाप मारिन हम्मे। हाँ। तो हम बतायन। तब माने हुए। हाँ। कहीं न जाए के? हाँ, कहीं नहीं, लेकिन एक शर्त पा। शर्त कौन? कहिनी कि पंचमी के बिहने निपकाए दियब। ई कौन तोहरे उनका आदत हो, बताई? अरे भाई, तो जैसे पंचमिया के होइ जाई, अब सुबह में चली जाओ, का करे के है? अरे, जब होइ जी, तो हम वहाँ का लिए जाब? का लिए? हाँ। अरे, मेन चीज है, अपने अम्मा पप्पा भेटाए जातू भैया से, तब चली जाए। जब नाई मानत है, तो का करे, भी है दाँव मिला है भाई, अगर माने को मानो, ना कहा दे, चाहे जौन कह दे, हम नाई भेजब। कैसे तो हो लोगन है, हम तो एकदम कचाई गा है ना। तब का करी? अब बताओ, जौन करी। तुम ना जाए दियो ओकरे पहले? नाई जाए दे भाई, कौनो पन्नम लिखा ही ना, हियाँ से लइके हुआँ स्वर्ग तक, कहूँ नाई लिखा। तब जाब वही दिन। हाँ, तब ठीक है, तब एक काम करो, अपने भैया से बतवाए लियो। हाँ। हाँ, अपन से बताई दियो कि ओकरे पंचमी के बिहने आवे। और बिहने का करे आवे? पंचमी के आवे और रुका और सुबेरे लेके तुम्हें चला जाए। ठीक है, बतवाए लियो तब। हाँ। ठीक है? हाँ, ठीक बा। ठीक हो का, जाओ नादम छोड़ दियो, हम जाई साँड़ देखि आई। हाँ, जाओ। नाई बप्पा कहूँ वहीं खड़ा हुई है सोझवाई। ला अपने भैया लगा लगाए दे और बताए दे कि हेलो। दीदी नमस्ते। नमस्ते। और भैया ठीक बा? हाँ ठीक है, अपन तार मजे में है सब? हाँ हम तो एकदम ठीक है। और अम्मा पापा ठीक है? हाँ हाँ ठीक है, सब ठीक है, अपने बताओ। अच्छा, हमरो ठीक बा। अब कहाँ भटइहा है बहिया, पंचमिया निरान है, सब पूछत रहिन तुहैं। अइबे, अइबे। बगलियो के यहाँ चाची के बिटिया उटिया आई ना, उनहु सब पूछत रहिन। अच्छा, सब जनी आई गई का? अबे 2 दिन पहले ना आई गई, तू ही खाली बची और सब गंवा का आई गए। नहीं, नहीं, बप्पा कहिन है ना कि चली जाओ। ओकर सारे तो नाव ना लियो, बस हमरे झाड़ तुड़ गए ओकर सारे के ऊपर, हरामी के। अरे भैया, वैसे ना बोलो, अब वह है वैसे, लेकिन अब देख, देख दीदी, तोर मुँह खाली देखे थे ना, ना तो उनके सार के मार के दोनों जगह तोड़ दी बस। रहा दे भैया, का करे मरबो, खोड़ा होइ जाई तो खाए नहीं पाए, हमरे लोगन का दिक्कत रही। काली एक झाड़ सार जौन बनाए। तब कहिन है ना बप्पा। हाँ। कहिन है कि पंचमी के दिने अइहैं, बुलाए लियो। हाँ। और फिर पंचमी के बहना भरे चली जायो। अब ई कहाँ उचित परी पंचमी के दिने हुआँ, कोई आज ही नहीं है, काल मा उचित तो हुआँ पंचमी के दिने ही वो। अब का करी, मनते ही नाहीं रहे, कहे रहे कि है जाओ नाहीं तो फिर जा ही नाहीं दीहैं। अच्छा, वही दिना कहीं नाहीं तो जा ही नाहीं देता। चलो ठीक है, तो कौनो बात नहीं, चलो, एक बार हम जल्दी अब चलो। आए तो तिम्हरिया लई आयो, वैसे उचित नाहीं परी ना आइबो। अच्छा, तिम्हरिया लिहाई बे, लिहाई बे, ओकर तो हाँ, तब ओकर लाओ पड़ी, लई आयो। हाँ, हाँ, तब तैयार रहियो, हम रुकब ना है ज्यादा देर, हाँ, तुरंत हाँ। तुरंत निकल जा। तैयार रहब हम, आया फिर चला जाई। हाँ, ठीक है। और कटहरवा जौन फरा है। कटहर लिहाई? हाँ, लई आए एक ठो। तब तू जब चली न आइबो, वो तो बुन्ने साल का सिरे का ही। अब ये दोनों जने रहिया खइहैं नहीं। नाहीं ठीक परी, ओकर सारे कोवा घर मुँहे, अब कहाँ ठीक परी, उ खाई तब। अरे, अब ऐसे ना बोल भैया, रहाई दे, रहाई दे, ना लाए। हाँ, वह तो। ठीक बा ना? हाँ, हाँ। ठीक है, रख। और बिगाड़ू भैया, का हाल चाल? बहुत बढ़िया है। बहुत और? गर्मी है भाई। गर्मियाँ तो है। हम कहा यही पेड़वा नीचे तू बैठा रहे तो हमहू चला आए नहीं बैठ अब का करी सत्यार, यही तनी छा रहत है, यही मारे बैठा रही। नहीं, नहीं, ठीक है। और बढ़िया है? हाँ, और तो हाल चाल ठीक है भैया। अपने बताओ। ठीक है, बढ़िया। तिरती के का हाल चाल है, मतलब कहूँ पहुँचायो? कहाँ पहुँचाई? आवे वाला है। अच्छा, अच्छा। हाँ, समधियाना से आई। तोहरे आई गए? हाँ, हमरे तो आई गए। बहुत लइका आए हो। एक बोरा चाउर, गेहूं कुल भरा है। हाँ। और कटहर, आम, सेव धरे हैं, हम 2 किलो 2.5। हाँ। अरे, खूब पेलो पेलो पहुँचाइस। अच्छा। हाँ। और चूरा भूजा कुल हो? कुल होई, कुल। मिठाई दुइ तीन डिब्बा है। हाँ। तब। अबहीं दुइ रोज बाकी है ना? हाँ, हाँ। अब हमरे आवे वाला होई। हाँ, तो केले की पतोहिया ही है, हाँ। पठे नाई हम। अच्छा। हाँ। नहीं तो भाई, इहे तो ले जइहे कि इहे रही, ना जाए। जैसे आज जान लियो है, और सुबेरवा पठइबे। अच्छा। पंचमिया के बिहने। अच्छा, अच्छा। हाँ। चलो ठीक है, पठाई दियो, वो चाहे घूम टहरी आवे, फिर चली अब आई। पंचमी के बिहाना पठाई। पंचमी हो जाई तब? हाँ। अच्छा। चलो ठीक है। और बढ़िया है? हाँ, और तो ठीक ठाक है, अपने कहो। बढ़िया है। धान पिसान कैसा है? धान के हाल ना पूछो। बैठायन, सींचन, खाद मारन, हाँ। और हमरे बिलान दास, लंड बहेरी, वो खाली दिन भर बैठ के वो मेहरारू मुँह देखत। हाँ, हाँ, वो तब और हम कहाँ कहाँ भागा रही। तू तो सड़वा आए, मारिन खूंटी कइ दिहिन। हाँ, तो चल ही वही भाई। कुल चरि के एकदम चिकन तारवा, कर दी। तारवा तू डारी हुई तो। तारवा कहाँ लगाए पाएन? हाँ, नाहीं लगाए। पैसा के समस्या रहा, तार नाहीं लगाए पाएन। अच्छा, वही अब लगाइबे। अगर तार ना लगाइबे, तो कुछ नहीं बची। कुछ ना बची और रखहू पड़ी। हाँ। बगैर रखाए, एकदम हाँ, बहुत बेकार कर दी। वहाँ रह जाए, बानर खाई लिए और वहाँ सब साँड़ बहेल्ला खाई लिए। हाँ। बहुत कचुआए। अरे अब का करे, घरे रहो, नाई खेती उती अब नाई करे भर के रहि गए। तो कटहरो खा, मतलब आई तोहरे हुआँ कि हमरे खियाँ आवा है, पहुँचवाई दी तोहरे खियाँ। अब देखो, अब आवे तब के जानी काव काव लावा, भाई कौन पता है। हाँ, ये तो है। अरे अब चूरा भूजा यही कुल मन मिठाई आवत है, कटहर के लावत है हो। नहीं, हमरे तो आवा है भैया। अब होई पेड़ पालो तो हूँ नहु दे दे। नहीं तो है पेड़ पालो, ये बात नहीं है। हाँ। अब देखो, आई तब आई, नहीं तब बताई, तब दे दियो एक ठू। हाँ, ले लियो। खाए पी लियो। ले लेके कौआ खाए, मजा रहा। तब और का? हाँ। ऐसा ही कौआ खाए के चाहिए। तो और बढ़िया है ना? हाँ, वो सब ठीक ठाक है। अच्छा, अच्छा, जात हो? हाँ, चलित है, तहीं भर काम है, तहीं दुकनिया पर यहाँ जाइत है। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक। होटल में जात हो? हाँ, वही चौराहा पे थोड़े एक दिन से काम रहा। अच्छा। तो हम कहा, हम जाई मिल ली, तब तुहें देखा, छावा बैठा हो, तो हमहू बैठ गए। नहीं, नहीं, ठीक है, जाओ, हमहू जाइत है, भैंस वैस हटाए के दी। ठीक। हाँ, ठीक। दीदी! है ना, क्यों लागत का? यहाँ जाए अपने खोल के। लाड़े चा पड़ा कर हो रहा है यार। अरे। पाए लगी। जियो भैया, जियो, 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 बैठो, बैठो, बैठो। कहाँ गई दीदी? उदे सब देखाई ना, गोहराई थे तबहिने से हियाँ। अरे हम अब जे सुबह उठबई किहन है। गाड़ फाड़ के भाई यही घमवा में। घाम तो बहुत तगड़ा है। तब यकर कुल के कवन जरूरत रहा? तर त्योहारिक। नाहीं, दीदी कहिन रहा कि लिहाई। अब आजिन पंचमिया है, तब का करे ले आए? नाहीं, नाहीं, वो फर्ज बनत है। हाँ। हाँ, भले से वो आजिन रहे चाहे काल रहे, लेकिन फर्ज बनत है। हाँ। ते धई दिए का। पाए लगी। खुश रहो, खुश रहो। और तब? बढ़िया है, कब आयो? अब्बे है, पहुँचते हैं तुरंत। अच्छा, अबहीं उतरे हो? हाँ। अच्छा। तुरंत यहाँ उतरे हैं ना भाई। तो बिलान दास गोहरा जो पानी धानी ले आवे भैया। ए लगनी, कहाँ ही रे? तो धान बारी कैसे चलत है? अरे अब धान के हाल तो बिल्कुल ना पूछो। काहे? इन्हें पूछो। का कह दियो हो? कुछो नाई किहन, अब का कही, वो असल में साँड़ रहे ना। साला घर छोड़ नाई जाई। हाँ। और बड़ा वो हमरे हियाँ। का लगी थी? नमस्ते। अरे गोड़ा पकड़ रोए लियो, अतरा दिन के बाद आए। अरे रहा दियो। हाँ? का कारण ठनी है यहाँ मोहारा पा? गोड़ पकड़ रोए। अच्छा, का भा, का बताओ तो, जौन बताओ रहो। जौन सड़वे ना है कौन? हाँ। मारिन एकदम खूंटी कइ दिहिन चरी के। हाँ। हाँ, अब ये घर छोड़ नाई जइहैं खेते बारी में। हाँ। हाँ, चली मरी हम दिन भर पूरा। तब यार जीजा तू देख ना जात है तू, हैं? का देख जात है? वत्ते चलो तनी भर रही थी घाम। जीजा तो हर लंड बहेरी हैं। वत्ते चलो, हाँ, वत्ते चलो। आज के नाई हुए। हवा ये ना लागत कौनो ओर से। हवा का लागी? ऐसे आ जा दीदी थोड़े। असल मा एक ठो गाय ही। हाँ। अउ गैया भागत नाही। अच्छा। अब वही गैया के देख के 50 साँड़ सारे वहीं जुटा रहा थे। अब का करी, गाय गोरू है, मारियो नाई सकी थे, पाप लाग जाई। अरे तो मार नाई सकत हो, लाठी डंडा ले लियो, कोनो दूसरे खेते किनारे का आओ। अच्छा, ई बताओ, चाचा रहते तब काहे ना आवत, तोहरे रहे पावत ही गइया बस? अच्छा, ओका गाय गोरू का पानी धानी लाव दे रे। ना, पानी धानी हम ना पीबे, चलें, दीदी तैयार हुए, निकल। तब आज कहाँ, आज कहाँ, काल सुबेरे तो जाए का है। सुबेरे, सुबेरे। तब? अब यह दुनिया का बताई नहीं रहते रे। कहाँ हम नहीं कहे रहा। नहीं बताई ना कि जैसे पंचमिया के बहने अब यह जुड़ रहा। पनिया पी लियो हो, बबरे। ना पनिया ना मंगाओ। अरे ना, प्यास लाग है तब का पीहे बप्पा? बप्पा तोहरे का हाल है? ठीक है सबका, वह थोड़ा वो सनपात गए है ना, बीमारी हुई गई, अच्छा, अच्छा। सनपात वाला। जानत हो वो जीजा बीमारिया सनपात वाला कि ना? जानी थे, जानी थे। जब वो सनपात जाते आदमी हुए ना, तो जानत हो का हुआ था? आउ बाउ बक्कत होई है। आउ बाउ बक्कत होई है। और जैसे रिश्ता हो, ई नाई समझत हो, चाहे जेका इसे पकड़ चबुआ चढ़ ले हैं। तो शादी हमार cancel हो गया रही। अच्छा। हाँ, भगाए दिन सनपात के। देखा भैया। कहते सारे भैंस खरीदे आए ही। दाम दो। नहीं, नहीं, देखो, असल में तो हो भैया, बियाड़ हुन जात हो, सदिया कई लियो। अब का करिए, अब दो ठो आए रहा कोनो में, तब अब अब तक का गुस्सा थी? बप्पा से हमें दीदी सनपात गए। तो देख लियो। नहीं तो जाए भेटाए लिए यहो। हाँ, वही काल तो चली नहीं गई। मरमरा जाए, कौन पता है, सनपात आदमी। तोहरे सब चला करो तो। अब हाँ? जैसे ये जाए तब चला जाए हम। ना, उनके सनपाते का ना जीजा, एक ठो कारण है। का? ये सारे गाँव गढ़ी के जितना सारे है, सब हाँ। उन्हें पता नहीं काहे भणुआ भणुआ करे रहत है हरदम। यह मतलब वो दिमाग चढ़ गया उनका। ना तो बचपन में भणुआगिरी करत रहे हो बप्पा। का ई कुल बताओ? भणुआगिरी? करत रहे हुई हैं। तब तो गाँव वाले कहा थे। धोखा हो गया जो रिश्ता लगा लिहन हो। अच्छा, वो कुल ना कहो। बैठा ही तो ना, तो बप्पा तो खाली भणुआ है, हमरे सब तो ठीक है। देखा अच्छा, तो कितना फिट लड़का है। माने हमरे सब कम कौन कमी है? बढ़िया कुछ नहीं, कुछ नहीं, नहीं, तोहरे लोग ठीक ठाक हो। तब? ये सारे तब के हमरे यहाँ रहा, तब्बो को सनपाता रहे ना। वो है सनपाता को जस बतवाए गए राहुल। बाबू। हाँ। ये सारे जितना लाई चूरा बेचे वाले हुए थे ना, बहुत हरामी हुए थे। हाँ, महंगा लगाए रहा, वही खरीदे हो तब ना। नहीं, जैसे कोनो तर त्योहार आते तो सारन के लगे रहते ही ना है। अरे कहाँ नाई लाई चूरा है भाई, ठेला गांजा है। नहीं, हमरे ऐसे तो बिकात है बोरे बोरा। भाई विश्वास न मनबो जीजा, हम 4 किलोमीटर दौड़ के तब आए हैं, तब तो एक काम करो भैया ना, हम दुकान बताई दी थे, जाओ ले आओ। तब ये तो एकदम जैसे लागत है कि नहीं, जैसे अरे अपने ऐसी कितना भर्रा बिकात है हो? वो तो बिकात चाहे कुंटल 2 कुंटल ले लियो भाई। तब? तब अब कुंटल 2 कुंटल। जाओ, चला जाओ, तू चला जाओ। हम का करे जाई? अरे तो दुकनिया जान पाई। मने तोहरे लोग एकदम जरे है का लाई चूरा खत्ती? अरे जरा नहीं, त्योहारी यह आवत है त्योहारी महीना भैया। कुछ तो लेबे के हो बाबू। अब वो है बाबू जौन का, कहाँ? हाँ, आज रखा पप्पा, वो का ले जाओ अंदर धई दियो। ले जाओ धई दियो। देखो, खोलत काहे हो का? ले जाओ घर में धई दियो, पर बाद ले जाओ दीदी, अरे काहे हम देख ली भाई, का है, का नहीं है। रुको, रुको दीदी, अब देख ली हो रात बिरात। का करे बहिन, देखबो बप्पा। का? ई खाली गोहूँ लेके आए हैं सार, हम गोहूँ खाती जरा रहन हो। यह देखो गोहूँ नहीं भूसी हुआ है। हे भैया गोबरे, जाओ तो हमरे घर से बताई। काहे? अरे यार, तोहे जब नाई लावे रहा यार, तो तू बेइज्जत करावे ला रे, भूसी काहे ला भाई? तोहरे ना अटल रहा तो हमसे बतावे चाही। तोहरे चलाव खाली ना लेके आए। काहे चलाव ना लाए? 2 दिन पहले ना भेजे चाहिए, एक हफ्ता पहले। काहे 2 दिन पहले? अरे यार, तो ये आज हमार जिंदगी में ना देखेन कि त्योहारी लेके तो भूसी लेके आवे। दीदी बताए इनके, ये सारे पिटहा है, वह खाली लेग मारा, कहते वो करे पंचमी के बाद जाओ। तब का? हाय रे बाप, हम तो दुनिया ना अरे नाक काट लिहो, वह दे गउँवा में चैतू खिया, हाँ। जवन दुई बोरा कहाँ रहे आवा है, और मिठाई, चूरा, लाई, कटहर, हाँ। देख के लार चुई गए हमारो। चैतू और चैतुआइन, जाए गान मरा, उनसे सबसे हमें ना मतलब। नहीं तो हमरे घर से जाओ, बताओ। कैसे जाई? हम काहे जाई? हम बिल्कुल नहीं पठइबे। नहीं जाई। लइका हाँ, तो हरामजादी तोर भाई भतीजा कौन मेरे का लेके आए? भूसी काहे लाए? तोहरे चलाओ आप। मने सारे हमें ना कुछ अनाज निकरी, हमें का हमरे का सुन गई बा? अरे भैया, भाई, पर चलने लेके आओ, चालो महीन का निकरी चौरा। अरे, ई सार चाले निकरी? या काम कराएं। हाँ। ले जाओ तो अपने घरे भर लियो, चालो पछोरो। हरामी साले हाँ, लइका। जब सारे तोरे नाई रहा, तो हमें बतावे चाही कि हमरे नाई है। तो लाड़ पकड़े पेले रहा बतिया। हाँ, हाँ। का पेले का सारे तुम्हारे लेके आओ। कहूँ या मेरे को दिया था सारे। अरे बैठो, सारे मैं जान देखा, बेइज्जत का जान? हम इज्जत बेइज्जत का नाई तनको ख्याल है बिलानदास। जब नी रिश्तेदार मिल के सारे का नाई ख्याल है, मैं ख्याल है रे। क्या ख्याल है? नीच सारे। हम मोहब्बत मार साले। बहुत बुरा है। लड़का घर, हाँ। लड़का घर बात करो। बड़का घर मात का। हे सारे टिटिहरिया। काबिल बना है सार। हे सारे टिटिहरिया। वो बना है। का वो बना? वाह। हाँ। अच्छा, तो ये सब झगड़ा करबो? बैठ जा बप्पा। हाँ? का बैठ जा बप्पा? त्योहारी खातिर झगड़ा करबो यार? अरे, त्योहारी खातिर काहे ना झगड़ा करी? हाँ। ये बताओ, दुनिया में हाँ, आवा। कोई घरे हमरे क्या आवा? बिटिया बहिन के घरे को भूसी लेके जाता ना, हो? क्यों? इन्हें सारन के काल लाड़ पता बक्का 2 घंटा में धोए ना बाबू, सही तरह ऊ वाला, हम आजे वाला। हाँ, ये दादा। तू ले जा अपने गड़िया में खोस लियो मजनू औरिया। है तो सार मजनू तू लइका आए हो सार हमरे घर। लागत है बहुत यार वैसे है ये। बताओ क्यों तू के हो, के हो? वह बकचोदी पिया पर यहाँ बैठी है। पटीदार हुए हम। अरे सुनबो। तो लाड़ पकड़े बोले थे पटीदार होता है। लाड़ पकड़े ना बोले पटीदार। ए, बहुत बोला थे, का पटीदार लाड़ दिखा दे तू। कैसे मरी है? मारी। हे हरामी कहाँ रही कि हमरे घरे वसे मजनौरी नहीं माजा जात है, अब पोल खुल गए। हाँ, तो खुल तो साबुन से माजे रे, बीम से। हरामी। हरामी। अब कितना लंबा सारे, इतना दोगला है सारे, क्यों वहाँ कहीं है कि 2 दिन बाद भेजा। सभे हाकत है, सब हरामी सारे, लड़चट्टा। कितना पानी में के है, अब जान गए हम सब। अब कौन कितना पानी हो, साले का हो कि वकरा पंचमी के बाद भेजब, तू अरे सार, भाग जाना, ये भुसिया डली, सार मरी जाबो। के तू कह रहा हूँ कि कैसे कहना? ए दीदी भैया, बताइन। बताइन भैया, ये का कहिन रहा, ये लोगन बतियात रहे। हाँ। अरे कि पंचमी के पहले चली जइहें तो तिवहरिये नाहीं आई, चूरा भूजा आई। हाँ, तो ये हरामी है, बहुत हरामी लागत है। के बतावा सार बगुलाऊ, के बतावा ई बात? अरे बप्पा, हम नाहीं बताने कसम। तब कैसे जान गए सारे हैं कुल? हम कसम से नाहीं बताए हैं कुल बात वसे। अच्छा, अरे सब कुल आखिर तू नाहीं बताया, ऊ नाहीं बताए, ये नहीं बताए है, ये नहीं बताए। कब बताए अरे हरामी? नौरते के नाहीं बताए रहो। वो बेटा पोल्ला रहन बस ऐसे खुश होई गन ज्यादा, बस मुँह से निकल। ऐसे कुल घर के राज बताए जो, लुटाए जो घर साले। तब्बे भुसिया आवा है, यह कुल बताए नहीं, तब्बे भुसिया आवा। ए, हम परपंच करन आए, दीदी के लेके जाई था बस। ए, लावा लेके जाओ, सार पटक के मारा। ये सारे निहुराए के, ए, पप्पा, हाँ। कुछ ना करो। हाँ। निहुराए, अब पूरा भूसे कर गाड़ी खोल दियो। बहुत ठीक है। हाँ। लावा, ऐसे कैसे? नहीं, हुरा। नहीं। भूसे भरवा। ये ना मारे। आय? फूरो। मोहम्मद मारो सबके जाने से हुरबो। कमरे गाड़ी में अरे मुंगरिया ले आओ भैया, घर में धरा है। अरे हे, हे जी, हे भाग जाएगा। भाग जा। भाग जा साले लोग क्या? भाग गए? भाग गए भाई। अरे अब वो मुंगरिया लेके अब हुर दी तब। अरे पुलमा इजात भाई। या पूरा माजा सारे के। यह भगवाई। हरामी पर पाजी बहुत बड़ी बड़ी हाकत रही अपने नैहर के बारे में। हाकत हो तो हाकत रहो बड़ी। पंचमी जई हैं। हाँ, त्योहार बैठो पटीदार। है। हाँ, बैठो। अब ये अगर जाए के नाव ले लिहिन, बिल्कुल ना तो हम ई नाई देखब कि पतुआ हुए कि पूत हुए। कुछ ना। अहे बाबा। वो सोटा उठाए के गढ़ब ना। सुनो। आय? अब ये वो से साबुन से माजर रही, यही से माजाए। यही से माजाए। हाँ। हाँ। अब साबुन है। छोड़ियो। अरे जवन तमाचा मारे बता छोड़ यही बे अब्बा। नट बेड़ी है सारे। मेहरा मर्द का यह निशानी हुअत है। अरे अब का भली बात बताए दिन हूँ। अब का बताई हम? हाँ? एक जने हैं, हाँ। नाई मोहम्मद मारे। तब? हाँ। सारी बात तोहार उ गई बताए दी, तब अब तब बताओ। तो भूसी आवा। हम लपटियान हैं कुछ जुगाड़ में। हाँ। अब इन्हें सार का नाई जाना ना कि हुआँ तक लुक्खी लगाए दे हैं। तब ये हाँ। तो काहे ना लगावे, मर्द हो तो मेहरा और से अपने कुछ बतइबे ना करे। भक, भक, तोहरे वजह से मेहरा, मेहरा का भक, भक, हरामी ने, भक। कोकरीन कहूँ के। अब तो ना मेहरान हूँ। ई गल चिकनी ना आई कमी, बहुत अब तो ना, हरामी नहीं। हाँ, अब तो ना मेहरा। चुप्पे, चुप्पे, तो मेहरा आओ रहबो जिंदगी भर। हाँ। बताओ।